भैया, ऐसा है ना, हमको कपड़ा दिखा दीजिए। किस तरह दिखाएं आपको? कपड़े में क्या कपड़ा दिखाएं? अरे भैया, कह रहे हैं कि हमको कपड़ा आप दिखा दीजिए। अरे बहन जी, अजीब हैं आप। वही हम आपसे पूछ रहे हैं, किस तरह कपड़े आपको दिखा दें? भैया, कहे ना कि हमको कपड़ा दिखा दीजिए। बहन जी, मैंने पूछा ना आपको कपड़े किस तरह दिखा दें। कपड़ा तो कपड़ा बहुत है, कपड़े में क्या आपको दिखा दें? गजब के बदतमीज इंसान हो आप। मैंने कहा ना कि कपड़े दिखा दीजिए। बहन जी, आपको कपड़े हम किस तरह दिखा दें? कपड़े में क्या दिखा दें? भैया, हम भी आपसे बोल रहे हैं ना कि हमको आप कपड़ा दिखा दीजिए। बहन जी, आपको हम कपड़ा क्या दिखा दें? मेरा सर फट जाएगा। कपड़ा आपका कौन सा दिखा दें? अरे भैया, मैंने ऐसा क्या बोल दिया कि आप रोने लगे? मैं यही कह रही हूँ ना कि हमको आप कपड़ा दिखा दीजिए। बहन जी, मेरा सर फट जाएगा। कपड़े में मैं क्या दिखा दूं? अजीब इंसान हो आप, समझ ही नहीं रहे हो। किसी और को बुलाओ। तो भैया, जब आपके पास कपड़े ही नहीं हैं, तो मैं जा रही हूँ। जाइए बहन जी, जाइए। अगर आप 10 मिनट और रह गई तो मेरा सर फट जाएगा। हाँ, बताइए, बोहनी के पहर मेरे दुकान पे आप आई और वैसे जा रही हैं, कुछ तो ले ली होती। अब भैया, कहे ना आपसे कि आप कपड़ा दिखा दीजिए, आप कपड़ा दिखाए ही नहीं तो मेरी क्या गलती है? अब हम जा रहे हैं, लगता है आपके पास कपड़ा है ही नहीं। अच्छा बहन जी, आप जाइए, आपके लिए मेरा द्वार खुला है। जाइए, जाइए, जाइए। अगर आप 10 मिनट और रह गई तो मेरा सर दर्द से फट जाएगा। आप जाइए। हाँ, मैं जा ही रही हूँ। कौन आपकी दुकान पे रहने आई हूँ जब आपके यहाँ कपड़ा ही नहीं है? अरे बहन जी, अब आप तुरंत जाइए, तुरंत जाइए आप। बताओ भला, इसके पास कपड़ा ही नहीं है। हाँ, मैंने इतना कहा कपड़े दिखाओ, कपड़ा ही नहीं दिखाया। ए भगवान, आज हम केकर मुँह देखे रहे, जौन ऐसन कस्टमर हमरे दुकानी पे आई गए कि हमार लागत है सरे फट जाई। ए भैया, हमरे पाँच के कपड़ा दिखाई दो, कपड़ा। बहिन जी, कपड़ा? आज सुबहिया से हम ई सुनत सुनत कपड़ा सरे फट जात है। ई बताओ कि कपड़ा में का दिखाई दी? ऐसे डायरेक्ट बोलो जौन देखे के होई। कपड़ा सुन के तो दिमाग एकदम झनझनाहट होइ जात है। बताओ कपड़ा में का दिखाई दी? अरे भैया, साड़ी वाड़ी दिखाओ तनी का सुंदर सुंदर। हाँ, नवरातन चलत बाई, हमरे लोग के चुनरी उनरी चढ़ावे ओढ़ावे के बाटई, और पहिने के बाई नवरात्रि में है, तो तनी बस साड़ी दिखाओ बढ़िया बढ़िया। बैठ जाओ आप लोग, बैठ जाओ, काहे कष्ट करबो, काहे खड़ा हो? हाँ, बैठ जाओ सब जनी, बैठ जाओ। जीजी, वो बहुत भला मनई लागत है दुकनिया वाला। देखो बहन जी, ई साड़ी अभी नया वैरायटी आ है सिल्क कई। हाँ, नया वैरायटी जौन चलत है या माहौल में है, बहुत बढ़िया साड़ी है। देखो, एक्के झटका म पसंद आई जाई। अरे भैया, कुले दुकान वाले ऐसे कहा थे कि एक्के झटका म पसंद आई जाई। तनी का हम्मे देखाओ तो देखी कपड़ा वपड़ा कैसन बाटे। हाँ। अरे जीजी, साड़ी तो बहुत फर्स्ट क्लास दिखात है, बड़ा सुंदर साड़ी। हाँ, तनी का पूछो केतने में देइहैं, केतने में पटि जाई। अरे हाँ जीजी, सही दाम काम लगाए लेइहैं, तो तीनों जनी एक एक ठू लइ लेत जात। हाँ। तो भैया तनी का बताओ कि सड़िया केतने रुपये में बाटई? हाँ, सही दाम काम लगाओ कि एक एक ठू तीनों जनी लइ लेई। आ यक्के मके साड़ी दिहो कि तीनों जनी हमरे तीनों देवरान जेठान यक्के मके पहिनी। हाँ, तो तनिक साड़ी देखाओ, और साड़ी देखाई दो भैया, हैं? और सुंदर सुंदर दाम काम बढ़िया लगाई लो, लइ लेई। एनके लोग तो लइ लेइहैं, एनके सबके पैसा बा, केतना चाह के चाह के कहत हई, हाँ, कि साड़ी लइ लेबा तीनों जनी यक्के मके, लेकिन हमरे पैसवे नाई बाटे, हम काउ लेबा दादा। हाँ बहिन जी, पसंद कइ लेव, ओकरे बाद यक्के मके तीन ठू दइ दिया भाई। हाँ, यका पहिन के तो आप लोग एकदम हीरोइन लगे लगिहैं, एकदम हीरोइन। सही है दुकान वाले भैया, अरे हमरे लोग हीरोइन हइये है, कौनो हीरोइन से कम ही है। तो लइ लियो बहिन जी, 2-2 हजार के ई साड़ी हुए। हाँ। ये काव कहो भैया, 2000 का साड़ी हुई, हाँ? अरे भैया, 2000 के हमरे लोग नाई ले पइबे, और सस्ता में दिखाओ साड़ी। अच्छा ठीक है यार, सस्ते में दिखा देते हैं बहन जी। ये ललका, ये का रख दो किनारे, 2000 के साड़ी के ले पाई दादा? ये कहू जीजी, 2000 के साड़ी नाई ले मिली, ये का रखो भैया, दूसर दिखाओ। इसको देखिए बहन जी, ये सस्ता माल और खूबसूरत माल है। हाँ, ये साड़ी जो है वो 500-500 में मिल जाएगी आपको। हाँ। हाँ भैया, ई मन मोकाइबे देखायो सड़िया। हाँ, 500-500 के हमरे लोग तो लई लेबै। हाँ। ए भैया, जौन सड़िया सैदियाए हो गुलबिया, ऊ केतने के हुए? अरे बहन जी, आप लोग नहीं ले पाएंगी इसको। हाँ, जब उसको नहीं ले पाई, इसका दाम 3000 रुपया है। हाँ, ये साड़ी नहीं आप लोग ले पाएंगी। और वही सब देखिए, हम जान गए आप लोगों का क्या वो है औकात, वही 500 का है, वही लीजिए आप लोग। हाँ, ये साड़ी आप लोग नहीं ले पाएंगे। ए दुकान वाले, अपने इज्जत और हैसियत में रह के बोलो, का कहो कि हमरे लोग का औकात नहीं बा लेवे के? ऐसा ना कहो, हमरे लोग का इतना औकात बा कि तार पूरा दुकनिया खरीद लेबै। हाँ, लेकिन जौन अपने बजट में रही, उहे तो खरीदब हमें। शांत रहो, चिल्लाओ ना। आज इन्हें सबक हमरे लोग सिखाई देबै। हाँ, कि हमरे लोग का काव काव औकात बाटे। तू चुप्पे रहो, अब्बे हम इन्हें बताइत है। अइसन है, रखे रहो भैया साड़ी तू। हाँ, हमरे लोग के नाई जरूरत है, हमरे लोग नाई लेबै, हमरे लोग के औकात ही नाई है खरीदे के साड़ी, हमरे लोग जाइत है। अरे बहन जी, आप लोग तो गुस्सा हो गई, मेरा वो कहने का मतलब नहीं था। अरे जुबान है, फिसल गया। हाँ चलिए कोई बात नहीं, हटाइए साड़ी, ले लीजिए। हाँ सही दाम लगा दें, ले लीजिए तीनों लोग साड़ी। ए भैया, जौन आपके पिछवा बा सड़िया, वोका देखाओ ना, वोका। कौन बहन जी, बताइएगा? हाँ, कौन सी साड़ी? और ये वाली बहन जी साड़ी? ए भैया, और ओकरे पिछवा वाली देखाओ, ओकरे पिछवा वाली। अब्बे इन्हें सबक हम सिखाइत है, हाँ। अब ई साड़ी लिहन हम चोराई, अब इन्हें मजा चखाई। अइसा ना भैया, रहे दो कौनो साड़ी ना, हमरे सब जाइत है, ना लेबै। अरे बहन जी, ये क्या बात होता है? इतने देर से साड़ी आप उल्टवाई पलटवाई, उसके बाद कह रही हैं नहीं लेंगे। अरे भैया, हमरे लोग के औकातिये नाई बा लेवे के, त हमरे लोग सब कैसे ले पाइब? रखे रहो भैया आपन साड़ी, हाँ, हमरे सब के जब औकात होई तब तोहरे दुकानी पाइब आने साड़ी। अजीब अजीब इंसान पड़े हैं। हाँ, टाइम वेस्ट करने की वो आ जाते हैं जब साड़ी कपड़ा नहीं लेना रहता है। हाँ, औकात किसी चीज की है ही नहीं, आ जाते हैं, मुंह उठा के कपड़ा लेने आ जाते हैं। हाँ, घर में बैठा करिए, किसी दुकान पे टाइम वेस्ट मत किया करिए, जान लीजिए। जबान संभाल के बात किहो, हाँ, और नाहीं तो जौन नाहीं तौन होइ जाई। अब यही दुकानी पे तहार दुकानिया फूक देब, जान लियो। भैया, तनी इज्जत से बात करो, का अपने आप पे तू तीस मारखा समझ रही है कि जौन तेरे मुंह में समाई तू कह दिया बा, हैं? हमरे सब के औकातिये नाई बा साड़ी खरीदे के, हाँ? तहार दुकानिया खरीद के ऐसे ही जाने धूर में लुटाई देबै, हाँ? और आज तोहरे दुकान पे हमरे लोग के साड़ी ले ही नहीं, हम लोग जाइत है। मुंह उठा के चले आते हैं, सुबह सुबह बोहनी खराब कर देते हैं। जाइए, आप लोग के जैसे कस्टमर हमको आवश्यकता भी नहीं है। चल रे दखिनहिया ललकी, हाँ, एक बहुत दुष्ट रहा दुकनिया वाला, ई दुकान चला पाई भला, हाँ? मीठी बोली है ये नाई है। तो ये दीदी दूसरे दुकान देख लेवा जाई। जाओ, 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 तोहरे सबके कौनो दुकानी पे ना मिली साड़ी। हाँ, इतना सस्ता, जाओ। चल दखिनहिया जल्दी जल्दी, हाँ, ई दुकानी पर से। सही कहा तू दीदी, चल जल्दी जल्दी घरे, हाँ, फिर दूसरे दिन आवा जाई बाजार में, दूसरे दुकान देखा जाए, ई दुकनिया वाला नाई सही है। अरे लल्लू, जो बिकी है सामाने, उसका पैसा वैसा दोगे? हम जा रहे हैं सौदा लेने, हाँ, तो जो पैसा वैसा है वो हमको दे दो, माल पानी लाना है। अरे मालिक, कैसा पैसा, जब कोई बिक्री ही नहीं हुआ है? आज पूरा दिन बैठे रह गए और ऐसे कस्टमर आए कि एक खरीदारी नहीं हुआ, तो पैसा कहाँ से दें? तुम झूठ बोल रहे हो कि तुम्हारी बिक्री नहीं हुई है। हाँ, एक वहाँ 3000 की साड़ी हम देखे थे, खुद अपने हाथ से लगा के गए थे, वहाँ गायब है। इसका मतलब तुम बेच लिए हो, पैसा खा लिए हो। अरे नाई साहब, नाई, हमरे ऊपर ऐसा आरोप न लगाओ। हम बेईमान नाई हन, ईमानदार हन। हाँ, हाँ, हम सौदा नाई बेच पाएन, वो अलग बात है, लेकिन हम बहुत ईमानदार इंसान हन, बहुत ईमानदार। हम नाई जानित कि का होइ गया वो साड़ी। अरे नहीं, ऐसा हो नहीं सकता है। तुम अपने बीवी को या दे दिए होगे या बेच खा लिए होगे। नाई साहब, नाई, हमरे ऊपर ऐसा आरोप ना लगाओ, ऐसा आरोप ना लगाओ, नहीं तो कब्बो केउ अपने दुकानी पर हमें रखी नाई। हाँ, हम नाई साड़ी जानित कि का होइ गया। हाँ, तीन चार ठो मेहरारू आए रही, हम देखाए न साड़ी, कहीं ऐसा नाई कि मुन्ना चुराए ले गए। ये तुम्हारी गलती है। हाँ, अगर तुम 10 मिनट में वो साड़ी नहीं हाजिर किए तो पुलिस के हवाले कर दूंगा, जान लो। अरे साहब, उन्हन बहुत दूर नाई गए होइहैं मेहररुए कुल। अब्बे हम जाइत है, पीछे लागे देखित है। हाँ, जाओ जल्दी से साड़ी लेके आओ, ना माल पानी बिका, ना कुछ, ना पैसा दिए। और क्या करते हो सत्या, तुम्हें इसका मतलब तरीका ही नहीं है बेचने का सामान। अब तुम्हें अपनी दुकान पे रखूंगा नहीं, नहीं तो जाके लाओ साड़ी तुरंत। अरे दखिनहा, चला तू, काहे सोच सोच तू चलत हो? हे दीदी, हमसे एक ठो गलती होइ गई, उहे हम बहुत पछतात हई। अरे दखिनहा, ई का? ई सड़िया तू चुराए लायू का? आहि रे जाए, ये दखिनहा नाक काटी हूँ। अगर दुकनिया वाला देख ली तो बेइज्जत कर दी, एक तो वैसे हरामी रहा। ए, तुम लोग कहाँ जा रही हो साड़ी चुरा के मेरा? अरे, अरे, हम लोग चोर नाई होई, ई तो हमरे अचरवा में बच के सड़िया चला आई, हम लोग वापस करे आवत रहन। झूठ ना बोलो। हाँ, सोचत रहू कि दिन रात ऐसे डाका हमरे डार देबू दुकानी पे, हम जान नाई पाइब। हाँ, तो लोग के नाते हम नौकरी से हाथ धोई देइत। इतना तो लोग के हिम्मत होइ गया। आज के बाद हमरे दुकानी देखायू ना तोरे सब। ये दखिनहा, तोहरे नाते नाक कट गया, बताओ ले। यस करम करे के चाही। अरे ले लो भैया सड़िया आपन, हम इहे देही आवत रहन है, जानो पूछ लो हमरे जिज्जी उज्जी से। हाँ, ई सड़िया गलती से चला है, हम लेके नाई आए हैं। यहाँ लाओ साड़ी, यही साड़ी खातिर हमार नौकरी चली गई। हाँ, तोहरे लोग के इहे संस्कार है घर के, हाँ, कि चोराई लेबू साड़ी ओड़ी केहू दुकानी जाबू, अपने दुकानी केहू जाए दी तोहरे सबका? ए भैया, तोहरो संस्कार नाई ठीक बाई। हम सड़िया जानबूझ के नाई चोराई, तुम्हें सबक सिखावे खातिर ला रहन। हाँ, चोराई के। जौन तू हमरे लोग का कहे रहा कि तोहर औकात नाई बा पहिन के। हाँ, का ये दखिनहा, इन्हें सबक सिखावे के रहा, तो तू सड़िया चोराई के ले आयु, ई गलत है। अगर तुम्हें सबक सिखावे के रहा, तो वही मुँहे सबक सिखाए होतू। ई नाई कि साड़ी चोराई ली, चोरी करना गलत बात है। हाँ दखिनहा, ई चोरी वोरी नाई सही ठीक हो। हाँ, कम पहिने ओढ़े ठीक, लेकिन चोरी नाई ठीक। अब भैया तुहू कही, जान लो कि तोहरे बोले के तरीका नाई है। हम मानी थे दखिनहा की गलती भई, लेकिन तोहरे बोले के तमीज नाई है। हाँ बहिन लोग, आज हमहू का ई एहसास होत है कि हमहू गलती किहन, तोहरे लोग से गलत जबान बोल गएन। हाँ, तो हमहू से ही गलती भय। हाँ, तो भैया, गलती इंसाने से होत है, इनहू से ऐसे गलती हुई है, चोरा के ले आई, तो इनके तरफ से हम लोग माफी मांगित है आपसे। हाँ, मामला ई रहा दहा कइ दो, आगे ना बात बढ़ाओ। हाँ, देखो भाई बहिन, यही नाते अगर दुकानदार रहे तो अपने कस्टमर से, ग्राहक से बहुत प्यार मीठी बोले के चाही। हाँ, अब कस्टमरों के फर्ज हुए कि उनसे अगर दुकानदार गलत बोलिस तो उन्हें वही तुरंत जवाब दे दे। ये कपड़ा नाई चुराए वाला काम करे चाही, गलत है। तो भाई बहिन, अगर वीडियो हमारा अच्छा लगा हुए तो हमरे वीडियो का लाइक कमेंट जरूर करिहैं, सब्सक्राइब करो बिल्कुल ना भूलिहैं। और आप लोग का सपोर्ट करें, आप लोग का आशीर्वाद ही जाने कि हम आगे बढ़ब। तो आप लोग सपोर्ट करें तब हम आगे बढ़ब।